हे, अच्छा चेहरा तोहार खुद देखात है, फिल्टर लगावलू का? अरे, अब कौन फिल्टर लगाए है मोबाइल में? फिल्टर लगा के फिल्टरवा से सुंदर अब लगत हउ तू। बतावा। इतना कमाबा, तब होए कि घरे बैठा रहबा तब होए? ठीक है ना मेहरारू, तू टेंशन मत ला। अब जब तू गाना गा दे, तब हम जात ही कमाए। हाँ, जा, जा। और इज्जत से कमाए के आई, ठीक बा? हाँ, टेंशन मत लो एकदम। अब कुल पैसा हमरे वाले खाता में भेजा। कुल हम तोर खाता कुल लेहे ही माँ। हाँ। ठीक, टेंशन एकदम एक्को रुपया गड़बड़ाए के ना चाहे। एकदम ना। खाए बिना भले सुखा जाए, लेकिन पैसा भेजा जरूर। खाए ना मर जाए चाहे, तोहे पैसा दे, हम जानत है, हाँ। एकदम हइले तू। हाँ, हाँ, हमें पूरा पैसा चाहे, हाँ। अच्छा, हम चलते, ठीक है? हाँ, जा, बढ़िया जा। Bye bye, bye bye. Bye, गिरा भरा जिन कत्ता। नहीं, नहीं, नहीं। हाँ, जा। जाता कैसे हो तू मुँह फुकौनू? बिना काम के बैठा रहिए घरे, खाए, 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 खाली भैंसी पला जात हन और हमें भूजत हन। जा, जा, 4-6 साल कमाबा, जब पेरबा जांगर तब समझ में आए। अरे यार, हम त जनते ना रहे कि हमार रील इतना वायरल जाए। भला उ हमें सिखाए देहेस, अगर ओकर ना देखित त शायद आज हमें केहू जनबो न करत। इतना फेमस होइए फेसबुक पे, यूट्यूब पे, इंस्टाग्राम पे। बतावा, मारे कमेंट, मारे लाइक, एकदम चपा बाटे हमरे ऊपर। जब जब देखा तब कमेंट आवत बा, "भौजी तू बहुत बढ़िया रील बनावत हो, भौजी तू बहुत बढ़िया गाना गावत हो, तू बहुत बढ़िया एक्टिंग करत हो।" इतना कमेंट, इतना कमेंट ना, बड़ी खुशी होत है सुन के। अच्छे और बनाई डाल दे फट से। आज ना बढ़िया बनाई एकदम, और जहिया और लाइक कमेंट आवे। पंडित जी बताई न बियाह कब होई, पंडित जी बताई न बियाह कब होई। हमार रील इतना बढ़िया चलत बाटे, एकदम छाए बाटी, जहाँ देखा वही पे कमेंट। रुनझुन भौजी एक नंबर एक्टिंग, रुनझुन भौजी बहुत खूबसूरत, बहुत सुंदर, बहुत ब्यूटीफुल। रुनझुन भाभी और बढ़िया बनावा, ऊपर बनावा, ऊपर बनावा। मारे कमेंट के एकदम भर जात बाटे। इतना कमेंट हम ना जानत रहे, हमें इतना सब पसंद करत है। अगर पहिले जाने होइत ना। अरे ए, के हौ घरा में? के बुलावत है? के हा? आवा, आवा। कहो जजमान, तू ही रीलिया बनावलू? लागत है एनहु देखत है। हाँ, हाँ, हमें बनाई था। अरे, तोहार रीलिया एकदम वायरल होत, लेकिन उ जौन बनावलू, ओसे अच्छा चेहरा तोहार खुद देखात है। फिल्टर लगावलू का? अरे, अब कौन फिल्टर लगाए है मोबाइल में? फिल्टर लेकिन फिल्टरवा से सुंदर अब लगत हउ तू। बतावा लहे देखा। अच्छा, अबहीं हमरे समझ में आई है कि हमरे रील पे ना, हमरे सुंदरता पर रील चलत हमार। ना, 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 ना। हाँ। तोहार बतियो पे चलाला। अच्छा। हाँ, तोहरे एक्टिंगो पे चलाला। बढ़िया लागत देखे में। अरे, बढ़िया लागत, हम ये का करे आई, झक मरा भाई। अच्छा, मने हर रील हमार देखा था। हाँ, अरे हमार 3 महीना से फॉलो करत है। हाँ। जब देखिला टुन्न देना, रंजीत 20 बजी, हाँ। तुरंत हम देखिला। अच्छा। और का? चैनल के नामो जाना था? हाँ, जाना था ही। अच्छा। ई बतावा, हाँ। ई घास भूसा में तू कै दिन वीडियो बनैबू? घास भूसा मतलब? मतलब ई, हाँ, कि यहाँ के लोकेशन अब तू छोड़ा। अच्छा, लोकेशन। हाँ। अच्छा। अब तू इतने से इतना होइ गेल हो। इतना मतलब? मतलब अब तोहार चर्चा होता। अच्छा, फेमस। हाँ, फेमस। फेमस, फेमस, हाँ। हाँ, हमार कहना माना ना, हाँ। तो तू चला बम्बई। बम्बई? हाँ। बम्बई? वहाँ तोहें ढेर सारा मान सम्मान मिली। हाँ। वहाँ ढेर मान सम्मान मिली वहाँ। अरे बाप रे बाप, बम्बई, ढेर मान सम्मान। हाँ, हम चलब। हाँ। हम चलब। अब चलिए। ठीक है, ठीक है। ऐसा ना, ना, हाँ। तू तैयार हो, चला। तैयार का होई? ठीक ना लगत ही का? हाँ, ठीक लगा तू, नंबर 1 लगा तू, एकदम फर्स्ट क्लास लगा तब तू। हमें तू लिया जब तू हमरे संगे रील बनैबू ना, हाँ। एकदम। तू रील बनावत हा? हाँ, बनाईला, लेकिन हमार कम चलला। तोहार कहाँ है? हमार? हाँ। हाँ, हमार रीलिया हो ना वे, सुशील निषाद। अच्छा। हाँ, वही बनाईला। माने तुहू बना चलावत है? हाँ, चलाई, लेकिन हमार कम चलला। हाँ, वहू चलाई, एनहू चलावत हन। मतलब जोड़ मिलत बाटे, कौनो बात ना, एन हमें बम्बई तक लिया जइहें और फेमस होइ जाब हम। हाँ, चलब, चला। चलबू ना? हाँ। हाँ, चल, चला, चला, ई छोड़ा, ई झंझट मारी छोड़ा। हाँ, चला, चला। चला। हाँ, चला। चला, हम तोरे संगे चलबे। हाँ, चला, हमरे संगे चला तू।